बाप रे बाप, जौनी सैती बियाह कइके हम आए रहन है, हमार बड़की जेठनिया एतना नीक नीक बतलाए, एतना मीठ मीठ बतलाए, अइसन लागे बहिनी कि ओकरी केतना नीक मनई दुनिया में केहू हइये नाई न। अउ अब त बहिनी उ हमका फुटही अखियो नाई देखी मांगत, एकदम दुश्मने से ज्यादा दुश्मनी फानि लेहे बाय। एकदम हम ओका नाई सोहाइत। अरे त करा ना, जैसन करबू वैसन पौबू। हाँ, सब ऊपर वाले देखत हैं। हाँ, हम त सोचत रहन बहिनी कि चला हमार सास नाई हईन, बड़ी जेठानी हईन, त यनही का सास नियन मानब। लेकिन बहिनी मैं सास माने लायक करमवई नाई करतिया हैं। हाय दैया घरही मा बैरन जेठानी, हाय दैया घरही मा बैरन जेठानी, हाय दैया घरही मा बैरन जेठानी। चारि कदम बहिरे जब हम चाली, चारि कदम बहिरे जब हम चाली, हाय दैया अंगना मा कूदई जेठानी, हाय दैया अंगना मा कूदई जेठानी, हाय दैया घरही मा बैरन जेठानी। अरे मैया हो मैया, ई हमार छोटकी देवरनिया हमसे कौने जनम का बदला चुकावती ब्याय। सोचे रहन बहिनी, हमरे देवरे के बियाह होए, हमार देवरानी आए, आइ जाए हमार छोटकी चूल्हा चौका सम्हारि ले, दुई कवर बनाए के खवाए हमका, हमार मूड़ झाड़ दे, बार बांधि दे, हमार मूड़ मालिश करे, हमार कपड़ा लत्ता छाँटि दे। तवन बहिनी, हमार त सब सपनवा एकदम माटी में मिलि गवा। ऐसन देवरानी आइ गे बहिनी, हमार त एकदम किस्मतिये फूटि गए। हाय दैया घरही मा बैरन देवरानी, हाय दैया घरही मा बैरन देवरानी। हाँ? अथू, अथू। ए भतार काटा, ए जुल्फा हो, हमका देख के तू थूकती हयू? अरे ए भत्तर गाड़ो, पहिले तू ही ना हमका देख के थूकी हू। तू का गंधात है भत्तर गाड़ो, जौन हमका देख के थूकी हू? हम आपन राह धई के जाती रहन है, तैं काहे का आइ गए हमरे अगवा? त रस्तवा तोहरे बाप के जाती हुए, तोहर बाप पट्टा लिखाए हैं कि हम ना जाबे रस्तवा पर के? अब भतरा काटी पप्पुआ के नानी, रस्तवा हमरे बाप के जायदाद हुए। हे घुघुटा हे, जबनिया तनी संभाल के बोला, ना पकड़ के झोंटवा उखाड़ ले बब्बा तोहरे ही, इहा जाने रहियो। बप्पा रे बप्पा, देखा त तनी, ये हमार बड़ी जेठानी हुए, झूठा के हमरे ऊपर अनाहुत के आरोप लगावती हैं। हाय रे हाय, त केतना दूध का धोई है, हमका नाई पता बाय। अब मजा आई। जियो राजा, अरे लाड़ू रे लाड़ू, दोनों आपस में लड़के मरी जा। हाँ, हाँ, काहे नाई? उल्टा चोर कोतवाल का डांटे। ना जाने कौने आशिक से मिलके आवत यहाँ बाजारी मा से। चली हईन हमरे ऊपर आरोप लगावे। अरे जा रे भतरा काटी, हम तोरे मुँहे ना लागे चाहित, तोर हम मुँह ना देखे चाहित, त हमहिन कौन कही तोर मुँह देखे चाहित ही? का करे त हमरा लगे अपन ई थबड़ा लइके चली आवत है कलूटी? कलूटी कहबू हमका भतरा काटो, कलूटी? तू बड़ी उज्जरी है यू। हीरोइन भई है तू। और का, हीरोइन त हइये है, तोरी खान काली कलूटी ना है रे, घुघुटाही। उज्जर है त बनी ताई है रे डाइनिया। निकोली निकोली बानर ऐसी है, उज्जर भई है बड़ी। हाँ। तै तो करिया भैंसिया खान है। हाँ। यह देखा, झगड़वा बंद कइ दिही। थोड़ी कहू लड़े होती, तब मजा आवत। अरे हाँ, छोटकी आवत बिया। चली, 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 चली। अरे का रे छोटकी, केथुक ताई लड़त रहे तुन्हन दोनों देवरनिये जेठनिये? अरे जिज्जी, कुछ पूछा ना, हम अपने राही आवत रहन, वह कलूटा भतार काटा हमका देख के थूक दिहिन। अरे बहिनी, जानतिउ ना, तोहार देवरनिया हइये बा वैसे, तुहिन का देख के हरदम जरती रहत है। अरे तो जिज्जी, हमहू तो वैसे हई, हमहू बाकी ना लगायन, हमका देख के थूकिन, हमहू थूकी दिहन। तुअर बड़की जेठनिया बहुत जलन खट्टी बाटे, उ तो तहका देखे जरत है, सोचत है ना कि कैसे ही एतना बढ़िया से कमात खाती ब्याय। सही कहत हऊ जिज्जी, 24 घंटा हमका देख के जरती ना हमार जेठनिया। त जिज्जी, हमहू बाकी नाई लगाई, जेतना हमसे बाजत ही ओतना हम बाजी थी, और जेतना गरियावत ही ओतना हमहू गरियाई थी, बाकी नाई लगाई थी। त ठीक करत है छोटकी, एकदम ठीक करत है। अरे तै छोटी हो, तेकरे माने का उनसे दब के रहबी? दब के अब के ना रही बहिनी। आजकल दब के रहे वाला जमाना नाई ना, जतना दब के रहबू ना वतना दबाए तोहार जेठानिया तुहका। हम तो कहत हई बहिनी, जेठानिया चार कदम आगे रहियो। हाँ, जब उ एक गारी दिया करे ना, त तै 10 गारी दिया करू। हाँ? और का जिज्जी, का हम बाकी लगाई थी? भैया का दाई बोलत ही ना त हम 50 गारी दी थी। हाँ, बढ़िया बा, ऐसा लड़ा कर, तब तोरे मुँहे ना लगी है, नहीं तो ऐसे हरदम अरबजी रहे। नाही जिज्जी, हमसे जीती पइहैं, का अरबिजी है? जैसे अरबिजा थी ना वैसे अघुवाई दी थी। अच्छा ठीक बा जिज्जी, चली, अबहीं कुछ करे धरे ना है। जा बहिनी जा, हमहूँ चली अपने घरे। अरे बहिनी, गजब सिनेमा चालू भा रहा। हम तो सोचन बहिनी, बढ़िया अब्बे एक्शन पिक्चर चले, लेकिन बहिनी, टिनचिन जैसे शुरू भवा, तुरंते खतम होई गवा। गजब ड्रामा किहे रही दोनों बहिनी। हम तो सोचन अब्बे ले घमाघम, ले धड़ाधड़, ले ढुसुम ढुसुम, ले झोंटा नचौवल, घिरौआ घिरैया हुए यही अब्बे गलियावा मा। लेकिन बहिनी, टिनचिन तू तू मैं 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 कई के चुपाई गई दूनो। कौनो बात ही नाई न बहिनी, अब तो दोनों बिगाड़ भवई बाटे, ऐसे बीचे बीचे आगी में घिउ छिड़का करब, तब खूब घमासान लड़ाई हुए, तब मजा लियब खूब देखि दिया। हाँ? दुबई जाते मोर बलमुआ दुबराई गईले, हो दुबई जाते मोर बलमुआ दुबराई गईले, दुबराई गईले हो पातराई गईले, दुबई जाते मोर बलमुआ दुबराई गईले, दुबराई गईले हो पातराई गईले, दुबई जाते मोर बलमुआ दुबराई गईले। का बताई बहिनी, अबकी हमरे गोहुआ मा एतनी माटी होई गई रही, एतनी माटी, एतनी खुरखुंडी, एतनी खुरखुंडी कि तुमसे का बताई। एकदम जान लिया बहिनी कि बिना धोए गोहुआ पिसावे लायक नाई रहते, एतना माटी। त माटी रहई काहे न बहिनी, हमरे सबके जहाँ गोहूँ बोए जात बहिनी एकदम मटियरा भुईं बा, पानी बरस जात बहिनी त एकदम चिट्टा परी जात है। अगर गोहूँ कटाई नचकान रहे बहिनी और पानी बरस जाए ना, त ले लोंडा के लोंडा, चिट्टा के चिट्टा, वही उखरी जात है, गोहूँ सथवा सथवा मटिये कुल चली जात है। तबे बहिनी हमरे गोहूँ बहुत माटी होई गए बा। एनहन बीचे बहिनी घामो नाई हुआ रहा, और 2 दिन से घाम भवत, कहन लावा तीन चीज धोए के फैलाए दी, नाई पिसनो चुकाए वाला बाटे, चुक जाए तो फिर कहूँ इनके खिया जा मांगे, कहूँ उनके खिया जा मांगे, इहे करत बीतत है बहिनी। अहे, रोज रोज केहू खिया मांगे जा बहिनी, नीकौ नाई लागे। गोहूँ धोए के तो फैलाए दिहन, अब झुराबे करे मजे मजे। अब चली दुई तीन ठू कपड़ा बाटे, पर्दा वर्दा निकाले रहन, चद्दर वद्दर, उहो धोए के फैलाए दी, मजे मजे झुराबे करे। अरे मोरी माई हो। कठरवा यहीं धई दी दुआरवा, अब घर मा से कपड़वा ले आई, तब जाई वही लागे सरकारी नल पे ले जाए के छाँटी लाई। नाहीं देखी प्रधान के टिबुरिया चलत हुए, तब तो जान लिया ठिकाई जाए। हाँ, अब हाली हाली बढ़िया छाँट के खंघारी लिया, न नलका चलावे झंझट बहिनी, न कुछ। कब से बल्टी हेरत हई नहाए ताईं, का जानी कहाँ हमार मलकिनिया बल्टिया धई दियत है कि बल्टिया एकदम निपुत्त होई जात है। अरे, ई कठरवो तो हमरे ही हुआ है। ले चलत है यही कठरवा में भर लियब पनिया और अलहौले नहाए लियब। हाँ। अरे, ई कठरवा हमार का होइगा? अरे मोरी मैया रे मैया रे मोरे बापा, अबहीं हम यह कठरवा धई के घर में जात हई और हम जाते भर में कठरवा हमार कहाँ चला गा? यहू ओरिया कहूँ नाई, यहू ओरिया कहूँ नाई देखात। दयवा का कोप, ई कठरवा हमार कहाँ चला गा? कहूँ, कहूँ हमार देवरनिया त ना उठाए के धई ली। जरूर है भतार काटी हमार कठरा चोरवाए बाटे। कहो ए भतार काटे, तोहर पूत भतार खाई जाई, तोहर नास निर्बस होई जाए। लड़त लड़त जब नाई जीत पाए तो हमार कठरवा चोराए के धई लिहू। कहाँ गए रे सुकुट्टाही, मिर्गियाही, सुखन झुरंठाही? कहाँ है? हमार कठरवा चोराए के अपना लुकाए गई हो, भतारा गाड़ो। कहो हे कलूटा माई, हमरे दुआरिया खड़ी होइके केका गरियावत है तू? तहिन का गरियावत है, तहिन का और केका गरियाउब रे उजरकी, भुइलाही, झुरंठाही, मिर्गियाही, बेमराही। जेठनिया के बोलब ना, काहे ना बोलब? फ्री मा रहा हमार कठरा, पैसा नाहीं लाग रहा हमा। बड़ी कठरा के शौक बे, तहूँ कठरा खरीद ले। हाँ, रुपया लागत है, रुपया। जा खर्चा करा, रुपया ले आवा कठरा। हम जब कहत है तोर कठरा नाहीं धरे है, झूठा हमका गरियायु जिन। नाहीं बा फिर भलमनसी बिगड़िन जाए। कवन भलमनसी बिगड़बी ले भतार गाड़ी, हैं? कहत है गारी जिन दिहु ना, फिर अब पाई जाबू दुइ चार लपाट। हमका मरबू भतार काटा, हमका मरबू? अमर, अमर। ना तू बड़ी बड़का है के जौन बाबू तौन कहबू। झूठे मूठ का हमरे ऊपर चोरी का आरोप लगउबू। का चोराए है? कठरवा चोराए है, कठरवा। ललका कठरवा हमार, लुकवा के धइले है तै। हमका देखिहु, हमका देखिहु लइके जात कठरवा? ये देखे होई तब तो तोरे ही टंगरिया तोड़ दी, झोंटा पकड़ के उखाड़ ली तोरे। तैका लइके जाए दीती हम, लेकिन तै तो चुप्पे से उठाए ले गया चट्टिनिया। राम धे कहत हई बहिनी, बहुत चट्टिन मेहरारू बाई। बतावा बहिनी, अबहीं इहे थोड़ी देर के पहिले हम कठरवा धई के कि घरा महलन बहिनी, कुल कपड़वा हाली हाली भरेन कठरवा मा, अब की तुरंते हम निकरेन। एतनी देर में बहिनी ऐसा हमार कठरवा गायब कइ दिहिस कि जस चाही नाहीं। हम कहत हई झूठे फूठे आरोप जिन लगावा जीजी, पहिले बताइ दियत हई, हाँ। नाहीं त काव कइ लेबी, काव कइ लेबी तै हमार चट्टिनिया? फिर चट्टिन कहू, फिर चट्टिन कहू, रह जाब तू लाइन लिया। अब्बा ना अब्बा, झोंटवा तोहार ऐसे उखाड़ी लिया बे, यह जान। रुक जा भतार काटा, तू ऐसे ना मनबू। छोटी होई के तू हमका मारबू, हमरे ऊपर हाथ उठाउबू। ले, ले चिमिर खाही भतार काटी, ले। हमका मरबी तै, मरबी हमका? ओ देखा, छोट देवरान होई के हमरे ऊपर हाथ उठाई है। मारब ना ऐसे तोहार जुल्फिया, कुल उखाड़ी जाए जौन जुल्फी काटे है। भतारा काटा नहीं के। हीरोइन बनी है इन बार काट के हीरोइन। तोहार हैप्पी ऐसे ना उड़ाइन देबे। कहत है उठी जा हमरे ऊपर, उठी जा। ना अब्बे हम गिराइन देबे। जन बैठी है हाथी ऐसे हमरे ऊपर। गिराइ दिया बेस में ना कि अब मुँहे में एक्कौ दाँत बचे ना, खसड़िन कइ के तुमका छोड़ब। अरे जब तक उठ पाउबी तब आई तो, उठिन न पाउबू का हमका गिराउबू, का मारबू? अरे मोरे राम हो, अरे बप्पा हो, मार बड़ा उखाड़ ले बा मिर्गाही, सुकुन ठाही, झुरुन ठाही, अरे बप्पा हो। अब मजा आई, अब मजा आई करिया ठो। हमका मारबू, हमका निहरउबू, हमका पटक के मारबू। ले मजा ले अब। अरे हमरे बप्पा रे बप्पा, करे काहे के लड़त हया तोन्हन? करे हे मलकिनिया हे, अरे का भवा तोन्हन अब हम कटी मारी जात हया? ये भगवान हम का बताई, ये दुई मेहरारू के जाती हमरे घर के सुख शांति भंग होई गई बा। ना ना कि एक्का मिनट सुल्ला से रही ली। अरे हे मलकिनिया हे, छोड़, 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 छोड़ भौजी, झोटा छोड़, छोड़। चले जाओ छिनी गड़ू ना, ये खला तुम्हारा जाके बेवहरिया पर बा, हाँ? बड़ी नीक भौजी है, आहे भौजी के बचावे, हैं? हमारी वाली से ना बोलता हूँ छिन्नी गाड़ू। अब क्या ना मारा? मारे का कलूटी का। पगलान है का? भौजाई के ऊपर क्यों हाथ उठावत है? हैं? छोड़, छोड़, छोड़। अरे उ छिन्नी गाड़ू दे जाने पुताऊ, हमारे देखात बाटे, एक कलूटी के नाई देखत है, देखत ना हमार झोटा पकड़े बा, जबले हमार ये झोटा ना छोड़ी हम कलूटा, तबले हमहू ने इनका झोटा छोड़ा। पहिले के पकड़िसि, के पकड़िसि? मिर्गिया हो, हाँ? काहे से हमार तू झोटा पकड़ियो? तू हमार पकड़े हो, तोहका हम छोड़ देबे? जबले अब तोर पूरा बार उखाड़ न लियब, तबले छोड़ब ना। आज ना हम तोहका टकली कइ के छोड़ब, त हमार नाव दखिनहा देबी नाय। अरे मोरे राम हो, बप्पा रे बप्पा, का ये ना एकदम जीव का यत्ती कइ दे, इन दादा। अरे हे मलकिनिया हे, काहे के बाजत है तोन्हन? का भवा रे मलकिनिया, केथुक ताई बाजत है तोन्हन? कहो दहिजरा पुतऊ, ई कठरवा तू ही लइ गे रहा का? का बताई मलकिन, जात रहन नहाए, नलका अब देखेन बाल्टिया नाई रही, फिर घरा में आएन हेरे लागेन, यहूँ कहूँ नाई बाल्टिया देखाती रही, तब देखेन इहे कठरा धरा बा, त हम कहेन जा यहीं पनिया भर के नहाए ली, गए रहन नहाए ई कठरवा में। का भवा के तू ताई तोहरे दू जनी मारी जाती है। लिया बहिनी, उहै निहा दिबे। बगल में छोरा, शहर में ढिढुआरा। ये उछिन्नी गाड़ू कठरा लइके गए अपना, और हम जानी हमार देवरनिया लइके गए। वैसे बहिनी, ओकर भतार काटी कौनो भरोसा नाई रहत है, वही के मारे हम जानेन कि जान उहै लइके गए हुए। हाँ, तू काहे ना जानबू? तू तो बड़ी सती सावित्री है ना, बड़ी नीक ही है। अरे हम तोरे कठरवा ताई नाई मारी टूटी है, वैसे हमरे पाँच कठरा बा, तै का जानत है? एक कठरा खरीद ले है तो पूरी बड़की महारानी बन गई है। आ तू छिन्नी गाड़ू, जब कठरवा लइके गबई किहा है, तो बताया काहे नाई हमसे? अरे तो मलकिन, तू कब हमसे पूछबई किहू कि हम तुमसे बताई कि कठरवा हम लइके गवा? दहिजरू पुतऊ जब लइके जाए लगे कठरवा, तब बताई दे हुआ त्या कि हम कठरवा लइके जात हई। झूठे के झगड़ा करवाई दिहा। अरे भगवान, हम जात रहन नहाए, कठरा लइके चला गए, हमें कौन पता दूनो जनी महाभारत मचाई देबू। चला दहिजरू पुतऊ, चला कठरा लइके। एक बात कान खोल के सुन लियो भौजी, आज के बाद जबले पक्का सबूत पाई न जायो, तबले हमरे मेहरारू कुछ कहियो जिन, बताई दियत हई, नहीं हमसे बुरा के हुए। अरे। निकार निकार छाँटत रहन, धोवत रहन, इनका नहावत रहन, बार झारत रहन, काजल लगावत रहन, बनाए बनाए खवावत रहन, और तैयार कइके पढ़ावे लिखावे ताई पठावत रहन। तब भौजी भौजी रही, अब मेहररुआ के अउते भौजी डाइन होई गई। अच्छा ए मलकिनिया, चल हियाँ से बताई, तूहू कमी नाय है। 50 दाईं तूसे कहेन, तू छोटी हुआ, दुई बात कम कइ लिया करा, जबान ना लगावा करा, लेकिन तू माने वाली है? दहिजरू पुतऊ, हम ओका डाइनिया का कहेन है कलुटिया का, कुछ कहबो तो नाई किहन है। नहीं तो हमका झूठा गरियावती रहीन, झूठा हमरे ऊपर चोरी का आरोप लगावती रहीन, काहे हमार कठरवा उठाए ले गयो, कठरवा लेके गए रहे बड़काऊ। हाँ, हाँ, तो चला होई गवा, अब ज्यादा डफरा जिन, चला, जौन हुए करा होई गा, कहीं तो कहीं, का हुआ, तोरे चपकी नाई गवा। यही कही के उछिन्नी गाड़ू और तू हमका मरुआई डावत है। तोहरे भौजाई के चक्कर में ना दुबराई के हम आधी हुआ चली जात है, मोटाई संजोगे नाई हुआ। अब का मोटकी के देखा, देखा खाए खाए के तंदूरा भई बा। तहू खाई ले, खाई ले, तहू तंदूरा होई जा। अरे तोरे दाना ना लागे, चाहे जेतना तय खाबे। हाय मशीन, हाय, हाय मशीन, दूसरे के देख के जरा थी तो का तोरे देहिया ना लागे। अच्छा चला मलकिन, हियाँ से खसक लिया, खसक लिया, अब हमरे एकदम बोली बर्दाश्त होती नाई। अब जाई से अपने बाज ना पाऊबा, उछिन्नी गाड़ू। चला। कहाँ गया हो झरुआ खान? अरे झरुआ खान हया हो घरा मा, निकरा तनी बहिरे। अरे हे मलकिनिया, जैसे केहू दुआरवा बलावत बा का? कहाँ के बलावत बा? झूठे तोहार कान बाजत रहत है, नहीं तो। अरे नाही मलकिनिया, ध्यान से सुन, फुरा केहू बलावत बा। अरे झरुआ खान बहरवा निकरबा, कहाँ घुसर गया? का बा इतना जोरे जोरे चिल्लाता हमरे दुआरिया पाई के? देखा हम मेहरारू से बात नाई करित, अपने मनसेधू का आगे आवे दिया। जा दहिजरा पुतऊ, अगर उधार लेके कहूँ दारू पिए हुआ बा, त तुहका आज राती में ले झाड़ू, ले झाड़ू, ना तोहर दारू हम छड़ाई दिहन त कहे वही लागे। का बा भैया बोला? अहो झरुआ खान, ई बतावा, कहे त रहा है कि 2 महीना बाद हम पैसवा दई दियब, दिहा पैसवा, अबहीं तोहर 2 महीना नाई पूर भवा। हे भैया, हाथ जोड़त हई भैया, गोड़े गिर जाई कहा तोहरे, हमें कुछ दिन के मोहलत और दई दिया। अरे मोरी माई रे, आज फिर हुआ बा काटा जुज्जी। चली यहीं खड़ी होई के मजा ली। एकदम नाई, बिल्कुल नाई। केतना दिन से तू 1 महीना, 1 महीना, 1 महीना के मौका मांगत हा। जब से 1 महीना के मौका मांगत, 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 मांगत आज 6 साल होई गवा। कान खोल के सुन लिया बच्चा, आज हमें पैसा चाही तो पैसा चाही। अरे भैया, जनते है, अब के धान वान कुल गिर गवा, एक्कौ धनवा नाई भवा। सोचे रहन भैया, वह धनवा बेच के तोहार पैसवा चुकाई दियब, लेकिन भैया, जब धनवा नाई हाथे लाग, तो कहाँ से तोहार पैसवा चुकाई? उ सब हम कुछ नाई जानित। हाँ, पैसा हमें चाही तो चाही, चाहे जहाँ से लाइ दिया। बहुत तोहरे सबका बहाना होई गवा, आज दियब, बिहान दियब, आज दियब, बिहान दियब, आज दियब, बिहान दियब। देखत देखत हमार बुढ़ौती आई जाए लागत बा। हे भैया, जैसे इतना दिन ले सबर किहा, वैसे कुछ दिन और सबर करा, धीरे धीरे कुल पैसवा चुकाई देबे। काहे? पैसा के पेड़ लगाए है उ का घरा मा? जब फरई लागे तो उहे हिलौबू, और हिलाए के हमका देबू कुल पैसवा। तू गजब है भैया, पैसा के पेड़ लगाए होई त आज हियाँ हम खड़ी रहित। इनके मुछड़ाऊ दहिजरा पुतऊ के साथे हम रहित। देखा भैया, जब ले इतना दिन ले बर्दाश्त किहा, वैसे कुछ दिन और बर्दाश्त करा, हम जरूर पैसा चुकाई देब धीरे धीरे। ना खाब भल बा, लेकिन तोहार पैसा जरूर चुकता कई देब। नहीं, नहीं, हम ऐसे ना मानब। पहले तो ये सब दिन धरा, कितना दिन के अंदर दिया बा। हे भैया, 10-12 दिन का मौका और दे दिया, हम 10-12 दिन के बाद दे दिया तुहे पैसा। ससुरा उ नाही त लागत बा जैसे 10 दिन के बाद इनका लॉटरी खुलैया बाटे, वह लॉटरी बेच के हमें पैसा दे दे हैं। हे भैया, हमका 10 दिन का मौका दिया, 10 दिन का खाली मौका दिया भैया। चला ठीक बा, 9 दिन का मौका दिया था, 10 दिन का, और 10 दिन के अंदर अगर हमार पैसा ना दिहा तो सरऊ तोहरे घर का कागज लियब हम। नहीं, नहीं भैया, 10 दिन में दे दिया भाई, 10 दिन में दे दिया। ठीक बा, हम जात है, याद रखे रहे, 10 दिन में दिहा पैसा। अरे मोरी माई हो, हम तो कही आए बा दहिजरा पूत, अबे कुछ झगड़ा टंटा हुए, तवन बहिनी कहीं का समझाए के चला गवा, अब तो इन्हन लड़ता ही ना आया है। का बताई हो बहिनी, जबले हम टोला पड़ोस में दुई चार जने खिया झगड़ा देख ना ली, तबले हमरे खाना ना पचत। कहो हे मलकिन, रोज रोज पैसवा मांगत है, आखिर पैसवा कहाँ से दई जाए? हम का जानी कहाँ से दई जाए उछिन्नी गाड़ू, जानत है जब काम धंधा कुछ चलत नाई ना, खेती बाड़ी जौन अनाज पानी रहा उहो सब सत्यानाश होइगा, कुल खेते में पानी भरियावा बा, कुल निकाल निकाल इतना मेहनत कइके दुआरे फैलावा जात बा, उ झुराए, ओका पीटा जाए, सरी गवई बाटे, पता ना कै बोरिया धान निकरे, कै बोरिया नाई। तो तुहे जरूरी का रहा, जौन तू कह दिहा 10 दिन के अंदर पैसा लौटाई दे। का करी मलकिन, एक लगही न पैसे, पैसा, पैसे, पैसा करे रहे, वही मारा हमहू बहाना मार दिहन कि दे दियब 10 दिन में पैसा। अरे दहिजरा पुतऊ, खाली सोचन से ना हुअत, करे के परत है, करे का। का बताई मलकिन, कर्जहरन के वजह से ना हमार दुआरे मोहारे निकरब भारू होइगा बाटे, यह जान लिया। अच्छा सुना, अब खेते ओते रहइ दिया जाए का, और यहीं बैठा कुछ विचार बनाई लिया जाए, तब वही लागे बताई। कुछ भी हुए मलकिन, पैसा उनका दिए के बाटे, दिए के बाटे जानियो, नहीं बहुत बेइज्जती होइ जाए गाँव भर। कहाँ से दियाबा जी? एक चवन्नी सहारा तो बाई ना, कहाँ से 1.5 लाख रुपया दिया? काव कही मलकिन, रोज के रोज एक ना एक जने कर्जहरू पहुँचा रहा थे। देख देख हमार तो खपड़ी एकदम पिराइला। एक काम करी मलकिन, आपन हिस्सा घरा बेच दी और जौन पैसा मिले तवन दई दी। सही कहत हा जी, और करबे काव करबा, आखिर कहाँ से पैसा आए जब कमाई कौनो साधन ना आए ना? तब काम करा, बेच दिया घरा, उनका पैसा चुकाई दिया, कम से कम रोज रोज कर्जहरू उनका बात तो न सुने के मिले, अपन कहूँ मड़ई वड़ई धई के रहा जाए। हाँ, सही कहत हऊ मलकिन। अरे हमरे मैया हो, कवन मुसीबत आई गई रही, ये सब इतना कर्जा लाई लिहिन। अहो, कर्जा दिए ताई घर बेचे जात है। अरे हे, सुनत हा हो? का बा मलकिनिया? कहो हे, एक बात सुन्या हा, तोहार भैया भौजी आपन हिस्सा घरा बेचे जात है। भक, ई का कहत है मलकिनिया? भक नाय, हम सही कहत हई। तबहिं ना एक ठो मनई आई रहा, मच्छड़ा मच्छड़ा, बड़ी बड़ी मोछी रही, और कोट वोट पहिने रहा है, लागत रहा जैसे कौनो बड़ मनई घर के मन रहा हुए। हाँ, तब का भा? ए, उ मनवा बड़ा तेज तेज चिल्लात रहा यहीं दुआरवा खड़ा होई के। अब बड़काऊ के नौवा लैले, फिर बड़काऊ निकरे, जिज्जी निकरी, तो कहत बाटे, "हमार 1.5 लाख रुपया दिया, और नहीं तो घर खाली करा।" हमरी जान कुछ पैसा उधार लिए है ना, वही के ताई आवत हुए पैसा मांगे। अच्छा, लेकिन हमें तो ना पता बारे मलकिनिया कि तू तय भाई भौजी कर्जवा लिहे हैं। वही तो हमहू सोचत हई कि कवन खर्चा इनके सबके इतनी भारी आई गई रही, जवन इतना पैसा कर्जा ले लिहिन। अब पैसवा लिहिन तो करिन का पैसवा कर? का जानी रे मलकिनिया, जहाँ तय वहीं हम, आ जब हमसे कुछ बतउबे न करिहें तो कैसे हम जानब? तो सही कहत हा, है नहीं तो चाहे भरे चाहे उखड़ पड़े, चला अपने सब अपने घर में, है नहीं तो। कहो हे, निकरबा बहरवा कि हमहीं आई भीतरिया? का बा भाई? वही बतावा, कहे रहे 10 दिन में तोहार पैसवा दई देबे, दिहा पैसवा? होय त गवा 6 महीना। हे भैया, नाय पैसवा जुहान त नाय दे पायन। उ सब हम कुछ ना जानी, हम ओकर सब ठेका ना ले है। हमार पैसा तुरंत के तुरंत अभी क अभी वापस करा। काव करी भैया, हम बहुत मजबूर हई। सोचत हई पैसवा कमाए कमाए बटुअर ली, तोहार कर्जवा भर दी, लेकिन जरे जाए एको पैसवा नाय बचत। जेतना कमाई थी यही मेहरी लड़िका में राशन पानी खिरची मिर्ची में सब खतम। उ सब हम ना जानी थी, सब दुनिया भर का बकवास हमका जिन बता। सीधी सी बात बा, पैसा दिया थुआ त पैसा दिया हमका, ना तो घर खाली करा। चलो फिर ठीक बाटे भैया, पैसवा तो जुहाई ना पावत हई। एक काम करा भैया, घर ही ले लिया। अरे हे, सही में घर बेच दिया था बड़। सही कहत है रे मलकिनिया, हम तो यह सोचत है कवन इनके सबके ऊपर इतना मुसीबत आएगा कि घर ही बेचे चला। हम कही थी 1.5 लाख का कर्जवा लिए के इनका कवन जरूरी रहा है? अब का जानी मलकिन, का हम जानी थी? पैसा तू दई भया और हम लई भयन। एक काम करा, तुरंते घर खाली करा, यह बेच के हम अपन पैसा वसूल ली। ठीक बा भैया, लई जा फिर घर ही लई जा हमार। अरे मोरी मैया, देखत हा जी, बड़काऊ तो घर ही बेच दिया था। अगर घर बेच देइहैं तो रहिहैं कहाँ दोनों? हम कहाँ जानी रे मलकिनिया, कहाँ रहिहैं? जहाँ मन कहे तहाँ रहबे करिहैं, जैसे करनी वैसे भरनी। हम कही थी इतना इतना कर्जवा इनके लिए जरूरी का रहा? कौन बिल्डिंग उठावत रहे कर्जा लई? वह तो मऊ ना समझ पावत है कि तू तक कर्जा वाले ही रहिन। होए, हमसे कौन मतलब? चल अपने सब चली भीतरी, यही झेले जवन झेले। अरे नाही जी, ऐसे काहे कहत हा? अरे तोहार बड़ा भाई हुए, तोहार बड़ी भौजाई हुए, और उनके सबके ऊपर मुसीबत परी बा, दुख संकट आए बा, तो अपने सब चली भीतर आई जाई। का करबू, यहीं खड़ी रहबू? हाँ, हम खड़ी रहब। सुना, एक काम करा ना, हम तो कहत हई, जमीनिया खरीदे के ताईं जौन पैसवा धरे हया, उहे पैसवा लावा दई दिया। ये का कहत है रे मलकिनिया? हाँ, हम सही कहत हई जी, जैसे हम कहत ही वैसे करा। जानत हया, परिवार में अगर कौनो सदस्य का कौनो परेशानी होइ जाए, संकट होइ जाए, तो हमें सबका मदद कर दिए के चाही। आज उनके दोनों परानी के ऊपर संकट पड़ा बाटे, तो हम छोट देवरानी होइके, तू छोट देवर होइके उनके सबका मदद ना कर सकते? अच्छा सुना, जाके पैसवा ले आओ, ही अलमारी में धरे है और लाके दे दिया। अरे खड़ा का हया, जा खाली करा हमार घर जल्दी। ए सेठ, घर ना खाली होए। का कहे, घर ना खाली होए? देबा 1.5 लाख रुपया हमार? हाँ हाँ, तू यही लागे लिया अपन 1.5 लाख रुपया, लेकिन हमार घर ना खाली होए। अरे पैसा पाई गया, चला यहाँ से चलता बना। अरे हमार छोटका, भगवान अगर छोट देवरान दिए तो तोहरिन खान दिए कि मुसीबत के घड़े में कामे आवे। हे छोटका, जौन एहसान तू आज हमरे ऊपर किहे है, उ सारी जिंदगी न भुलावे। रोज तुहे गरियावत रहन, रोज तुहे मारत रहन, रोज बहिनी तुहे उल्टा सीधा बोलत रहन। हम नाय जानत रहन बहिनी, एन टाइम पे तू हमार सहारा बन के खड़ी हुए। अरे जिन रोवा जीजी, जिन रोवा, आखिर परिवार का मनई परिवार के कामे नहीं है, त फिर परिवार का सदस्य होए फायदा कवन बा? और का बहिनी, सही बात बाटे, परिवार आपसी सहयोग और प्रेम से बनत है। जौने घर मा आपसी प्रेम नाई ना, सहयोग का भावना नाई ना, तो वही घर मा, वो घर कभो बसबे नाई करत। परिवार का सब मनई अपने मनहिन का करत है। तो बहिनी, वीडियो नीक लाग हो, वीडियो का लाइक और चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया।